आपन ब्लाउज सील है, रात में जाग के सिए, इतनी बेर टाइम ना मिले, अब ये पहन के अब जावे। कहा है, कैसे कहा तैयारी तैयारी करत हऊ? जाई ना। कहा है, गोबरा में ना पाथू? ए दीदी, हम मेहंदी लगाते हैं। मेहंदी लगावा चाहे गोबर लगावा, चाहे गोबरा पाथा था। मेहंदी तू लगाई बैठी, एकर का मतलब तू मेहंदी लगाई के रोज बैठा, हम चली रोज कुल करी? ई कौन सा सीखे हो? हे दीदी मेहंदी लगाए है, बड़े अटके से, हे दीदी मेहंदी लगाए है। कत्तो बियाह शादी में जात मेहंदी ना लगावे, हम जात है शादी में। पहले गोबरा पाथ दा, पूरा काम कैला, तब वही शादी में जा चाहे बियाहे में जा, ठीक हो? हम गोबर ना पाथब। तब का करबू? कुछ ना करब, हम तैयार होइ जाब, रोज करबे करी, एक दिन टाइम ना मिला। ओहो, छोटका तू तनको भी अब अथुआ ना कर तू, टपर टपर तू अब लड़ाई सीख लो। का टपर टपर, ये तनी सुखात बाटे, अब देखा, अब गोबर पाथब तो खराब ना हो जाई हमार। प्रेम छूट गया। गोबरा पाथबू ना, मेहंदिया और करिया हो जाई, चढ़े लागी। सच्ची? हाँ। सही के? हाँ, अब तू गोबर पाथा पे देखा, पूरा मेहंदिया जौन है, छोड़ाए देबू, ऐसे ऐसे छोड़ाए दे, तू कहता तब करिया हो जाई एकदम। गोबरा, गोबरा लागी, हाँ। सही के? हाँ, गोबरा यहाँ तक पूरा ऐसे ऐसे लगाए ला, और पूरा साना पाथा पे देखा तो पूरा थोड़ा काला हो जाई, तो आज मेहंदी जौन लगाए हो। तब हम अब्बा जाती कुल पाथ नहीं। हाँ, पाथ ना वहाँ। ठीक बा? तब का, गोबर ओबर लगाए से हाथे मेहंदी चढ़ा था। चलो ठीक बा, हम जाती तब। बहुत बढ़िया, पहले बताए हो तो। हाँ, जा, पाथ ना गोबर, अहिया तक जहाँ तक मेहंदी लगाए पूरा पोत ना हो। जाए ना भले। बड़ी चालाक बनत रही, नहीं पाथब, नहीं पाथब, गोबरो पथिए छपबो करिए अब। खूब ढेर के चढ़ी, पागल कानी जहाँ के। नहीं पाथब, नहीं ऐसे करवाई हम काम, ऐसे चार चूड़ी चढ़ाई, ऐसे करवाई, ऐसे काम। नहीं तो नको करिहे ओरिहे, नहीं बियाहे में जात हई, जैसे हम ना बियाहे में जाए लायक हई। बतावा, इतना काम परा बा गजब। तैयार होई गई ना, पता न देखे होई तो लुक से निकल जाती, न जाए न देख पात है, पहले तो बताइए ना, इन्हें जहाऊ न देख हम कहाँ देखी जात ही न। चली गोबर पाथ लेई। हमरे दीदी कहीं ने मेहंदी लगाए गोबर पाथे बड़ा खप चढ़ा था। का गजब करिया करिया, सबसे अच्छा हमरे मेहंदी चढ़ा रही। तनको चढ़ा ना बने, अबे देखू कहीं ना खूब गोबरे से खूब मेहंदी, गोबर, मेहंदिया गोबरे मतीन रहत है। हाली हाली सान के पाथ ले। इतना अच्छा आइडिया, इतने निक के हमार जेठान कहाँ रही हैं? केहू जेठान इतना हो, इतना निक के हमार बुद्धि बतावत है। ले मोरे राम रे, तो बहुत बढ़िया तरीका बाटे। ई तो गोबरवे तनी बेर खसर खसर करत बा, कैसे पाथी? क्या? एक मिला ले तो आलन ज्यादा होइगे का? हाली हाली पाथ ले, चली तैयार होइ जाई, तबे जाए के मिली, नहीं ना पाथब तो जहाउन देइहैं। हमार दुई काम होइ जाई, एक तो मेहंदियो चढ़ी जाई, गोबरो पथाई जाई, हमें जहाऊ के आराम से मिलिए, नहीं कर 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 आगे पीछे करे रहते। इहो कुल लगा ली का? यही चढ़ जाई। इहो पोत लेई। गोबर पाथ में हाथ धो ली, हे चढ़त तो बा। हाँ, अब और चढ़िए, ओकर राखा गोबरा के लाग होई ना। अब्बे खूब करिया होई। हमार दीदी बहुत अच्छी है, इतना बढ़िया उपाय बताए दिहिन। चढ़ गई हमार मेहंदी, चढ़त तो बा, इतना चढ़ गई। चलिए और काम कर लिए, अब्बे और चढ़ गई। चल। का रे, तहूँ तोड़ाई ली, आओ चल, तहूँ बांध देई। आ। दिन भर छुट्टी रही है ना, कहीं घात, कहीं घात लग, तो हमें तैयार होए को देर हो, तब से वो हग देहेस। ये मोरे राम, इन्ने तो और हमरे जीव के आफत मरी। जा हगा वहीं, हम वहीं उठाई उठाई ना जाती तैयार। बड़ी बात होए भैया। चला अब देखा, पता न गोबर पाथिन कि ना, उनकर मेहंदी छूट उट के एकदम किनारे होई के होई। बहुत बढ़िया। सोचा दीदी है कि आए। देखा सही हमार मेहंदी चढ़ा, चढ़ा। देखा। को चढ़ के मेहंदिया? हाँ, गोबरा लगाए के चढ़त बा। देखा, अब ले तनको मालूम ना, अब तइन तइन चढ़त बाटे। हम जात हई ना, तब हम तैयार हो जाई। नाही जिन जा, तुहे कब तो जाए वाए के नाहीं बाटे। नाही अम्मा, देर हो तो 10 बज गए, हम जाते तैयार हो, हटा, हम कहाँ तू जाबू शादी में? कहीं जाए के ना बा, उ सपना छोड़ दा। नाही, हम जाते नहाए। चली जाबू तो और कमवा के करी फिर से? अरे तो एक दिन ना कह सकतू, रोज तो करी थे, एक दिन ना कह सकतू। केकरे साथे जात हऊ? अपने उनके साथे जात हई। अपने उनके साथे, और बहुत मन बढ़ाए है ना, वो पूछी तो उन से। तोहार ना मन बड़ा, तू ना जा तू घूमे। उनके साथे घरे ना है ना बाप, फोन लगाए के अतने दिन झोला उठाए रहा, तू नैहरे भागा तू। हाँ, अब उनके लगे फोन लगावत है ना, पूछी थे, बस देखी तो तू कितना उड़त हऊ। हमरे भाई ने शादी बा, हम जात है। तोरे भाई ने शादी बा का, हमार सब दुश्मन बा का, हम ना जाए जानी का? तू आई हरदम जात रहू, दीदी हमके बुलाए ना अबकी, तू घरे रहा। तू घरे रहा। दीदी तोहे बुलाए। कौनो तैयारियो ना करे, मेहंदी उहंदी नहीं ना, मेहंदी जरूरी ना, सब मेहंदी लगाए ले। तबे गोबर दीदी कहे अबकी छोटकी आई, बड़की नहीं आई। हाँ, छोटकी आई। जा, तैयार हो जा, जा ता। हाँ, हम जाते। हम फोन लगा के पूछी तो ना, देखी तो का कहा थे का। कहूँ ताला मार चला, भैंसी देना का तो वहाँ नहीं, हो जात है। फोन लगावत है, काहे बहुत ज्यादा गौशाला में भैंस दई हवा जा। ये कौन बात है? अपने मेहरारू के इतना चढ़ाई बढ़ाई के रखे हैं ना। चढ़ाई बढ़ाई का हाँ, और का चढ़ाई बढ़ाई के ना रखे हैं? हेलो? फोनवे लगावत है। हेलो? हाँ, बोला। कहाँ हया? अरे, हम बजारे है। बजारे है, का लेत है बजरिया में? बाटी ही काम में, बोला। कहो भैया, कैसन एन्ने लिया, कहाँ जात है तू? कहाँ लिया जात है? आ सुनत है कि मेहंदी वेहंदी लगाए हैं, पता नहीं कहाँ तैयार हैं, भाई ने शादी में जात है। हाँ। तू लिया जात है? हाँ, हाँ, लिया जात। तू अपने मेहरारू केतना मन बढ़ाया भैया, कैसे चलित? हम घरे काम वाम ना करबे का? हमरे भरोसे छोड़े है का सब जने? अरे बस अब सझवा जात बा, अब चली आई रतिया। रतिया में चली आवे चाहे जवन चली आवे, और भाई से जवन बान्हे है लोगन दूहत है, खात है तोहरे सब है, बेचत है तोहरे सब है। हम अब कौनो कोयर वोयर नहीं, नहीं कुछ नहीं करब हम। चला अच्छा ठीक बा, रुका, घरे आई थे, देखी थे। देखी थे घरे का देखबा? हाँ। मेहरारू गुलाम बन के रहा का देखबा? हाँ, आई थे घरे तो देखी थे। चला रहा है, रखा। काट दे फोन में। बहुत मन बढ़ाए हैं, बहुत मन बढ़ाए हैं। लिया के जइया हुआ। ओनहु, वैसे ओनहु बाटिन। हरदाई हम्मे बोलावत रहे, कि एन्ने बोलाइन है। चकवासी बड़े जल्दी तैयार हुई। हमरे कहने, हमरे सड़िया ना बा, यही ना बा, वो ना बा। बावन चीज घटे रहा है, अब ना घटा, अब तैयार हुई है, अब ना घटा बा। बतियाओ हो, बतियाओ, का कहेन? बतियाए तो। अबे देख, हम नहाए धोए ना, खौराए नहा तो धो, तू काहे जाए? हम नहाए धोए। हमरे लगे जिन बैठे, जाए नहा धो अपन। तू कूद कूद जात रहो, कूद कूद घरे से बाहर करत रहे हाँ, करत रहू है। अरे, हमहू को मौका मिले के चाही, कत्तो आवे जाए के। तू तो कूद कूद नैहरवा रोज जात हू। कहाँ रानी झूठ बोलत हू, नैहरे जा, साल भर रहिए, कहाँ नैहरे जाए थे? हाँ। ऐसे मीठ मीठ से बतियाओ तो तबे तो ना धुआं बनाए होगी एकदम से। अब तू चाहे जवन मन करा, हम तो जाब, तो जाब, तो जाब अब की। चला ठीक बा, जा तू। तू जा, आइबू तो आइबू जब ना, तो ऐसे कुल भभाता ही पाइबू, हम कुछ न करब। जिन करू तू। नहीं करब कुछ। हाँ, जिन करू। गोबर वही गाजे जाऊ, हम आई पाथ लेबे। के जाई गोबर उठाए? हाँ, हम गोबर ओबर नहीं उठाई। तो वही जाए, चौथ हगी रहा है, दूर रतिये भर तो बात हो, हम आई उठाई ले। हाँ, अपन उठाओ वही। हाँ, दुनिया तो आई थूके कि वो छोटकी ना बाटे तो गोबर हिला दुनिया तो है थूकी, तो है ना थूकी दुनिया, बहुत थुका वाली बा हो। जब गोबरा बाहर वही हगे रही, हाँ, हगे रही। जगह तय चौथ, रोज बिना हम साफ कर दुनिया के बदे ना थूकी, जब बेच के धइले तू धीरे से। बोलत हूँ। बड़की तू हो कि हम हई? बड़की, बनी तो बाटू, बड़की हम हई, लेकिन नाम के हई। बनी तो ही हऊ बड़की। अच्छा। कुल जगह ही। अच्छा। जहाँ लेवे के रही, तहाँ तू रहबू, जहाँ देवे के रही, तहाँ हम हई। हाँ, तब दे ना जात हई, जा 2-4 हजार। हाँ। काहे के मन दे? काहे? काहे के मन दे? देवे कुल जगह देबे करती हूँ, दे। हम जाई त अपन नेवता हकारी, अपन साड़ी, कपड़ा, बर्तन, सर्तन हम अपन खरीद के लेके जाई। अब जात हो त अपन लेके जा। हम तो लइके जाते ही, तोहसे कहत हई, तोहार कुल फायदा ही फायदा बा, नहीं? फायदा ही फायदा बा। का चिल्लात हो, जा तू 10,000 रुपया खर्चा होत है। का तू 15,000 से कम खर्चा करके अइबू? अरे हमार मर्जी, हमार बजट, तोहसे मतलब? हमसे कौन मतलब बाटे? तब तो तू चुपचाप परी रहा, अपन मोबाइल देखा बहिनी दीदी, और हल्ला जिन करा, ठंडे दिमाग से, दोपहर होत बा धीरे धीरे, पंखा चलाई जा, सोई जा, दिमाग ठंडा हो जाए। अब हम जात हई घूमे। जा घूमा घरे घरे, जा, जा, कहिया बा चली गए। वैसे करा है, गए, जा, चमकाई हाँ, बहुत चमकत हो, चमकाई आवत है। जा। हाँ, चमकाई आवत है। चलो ठीक बा, गई ना, जात है हम, चलत है आराम से। केहू घरे बैठी रहबा, यहाँ इनका लड़कन स्कूले से ना वैसे भवैया कौनो खनौन देबे। नहीं देबा। आज इनका जे लड़का नहीं हो, कुल ऐसे खाई हैं। पिया ऐसे देखी का खात है। जो खाना बा ले जाते गाय भैंसी खौदी ना देबे। कौनो खाना उना देबे नहीं करबा, अपन बनइहे खाइहे इनका लड़कन। अपने लड़कन के बहुत मन बढ़ाए है ना, कौनो खियाए पियाए के बहुत रोज खियाए रहे पर का ना समझ में आई इनके। चली तैयार होइ जाई, अब तो कुल तैयार भई, खाली काने में के पहन ली और गोड़ रंग ली बस। जाई चिल्लाते रही हैं, अपन चलम निकल ले। रोज के किचकिच से का दिन तनी शांति त मिले घरे में। ई रंग तो कहीं ना, कहीं ना बा। ये गोड़ रंगली हाली हाली, बस गाड़ी बैठे का भाग के जाए बा। और तो काम हमार कुल होई गे, जाए से पहिले वो ना आवे ने, बस ये खैरियत बा हमार। एक कौनो नौटंकी रचाए दइहैं। अरे हे, कहाँ गई? आवत है। जल्दी आओ, भाग चल, नाहीं तू आई, ये पर गंधावतिया थी, हमने रोक ली। चला, चला, चला। हाँ, धीरे धीरे भाग ले, चल। चल। चल, हाँ। चल बाबू, जल्दी चल। ए, धूप लागत बा बाबू, बंद बा। यही वाला। चली नहीं तो अब इन्हें झनका देबी ना, लम्हे की। अब चिल्लाए चाहे ना चाहे। अब तो हम चली गई बाबू बंद है। चली देखी, सही में चली गई झूठा। अरे मोरी माई हो, एतना देख ला, कुल कपड़ा लत्ता ऐसे फेंके बा, चट सैजन तोरे रही वहीं फेंके बा, कुछ छिटकाए बिटकाए के चली गए। ए भगवान, हम कैसे का करी? एतना डेरवाए, एतना कहे, लेकिन तबो मोटकी भैंसिया मान ना, चली गए, चली गए। बड़का देखा कपड़ा उपड़ा कुल फेंक दे अब। बहुत चौपत अब नहीं, नहीं चौपत अब, ऐसे कुल धइ देबे लपेट के। माई, अब्बे रचिस के आए जाए घरे में, अब्बे ये कहीं कुछ छिटकाए बिटकाए के धरे है, पता नहीं कैसे कैसे कुल कह के चली गई, डिब्बी डिब्बा अपन खोल के धर गई है, फेंक दे सही हो गई है। इतना डेरवाए कहे, लेकिन तबो ना माने से। हाँ, बतावा, कुल जैसे तैसे छोड़ छाड़ के चली गई है, मालूम दे तो हमें, ए देखा, ए देखा, चप्पल दू दू ठिया राम जाने, एक ठे पहिर के गा हई, एक ठे या धरा बा चप्पल। अब्बे हम कहित ना, हम कहित एनहू के पैसा ना रहतै, एनहू के पैसा ना रहतै। देखा, या, कुल काव काव कुल धरा बाटे। ये देखा, पायल ओयल कुल बदल के आपन गए हैं। पुन्ना देखा, जवन रोज पहिरत रही, तवन ये धरे हैं। एतनी चालाक बा, एतनी चालाक, हमरे समझ से ई तो ना, ओनहू बेच के खाए ले, बेच के खाए ले। एक सामान ओरात ना, एक फरमाइश दे दे, हमरे ई ना बा, हमरे ऊ ना बा। और बहुत अच्छा बा, मेहरारू वाला सुनत चल ना, सुने, सुने मेहरारू वाला कहियो मुड़े फाड़ धइ के रोई है, कुछ इत्तिर बित्तिर करे जाए, वो इतना सही कह दे है। चली जाए, अब ओकर लड़का नहीं है, खाना देवही पड़ी, नहीं पाप लागी, हमही के लड़कन के पेट जराई, का कर पाए। जाए तो चली तनकी रोटी चार ठे बनाए दे, दाल चावल सब्जी है ये हम। चली दो ठे रोटी बनाए दे, नहीं तो कुल स्कूल से ही काव खइहैं। अब वो अपने मन के करे, हम ना अपने मन के कह सकित नहीं। चली बनाई जाए।